और जब हम कहब तब उघारेउ। ठीक है। हाँ। जौनी ओर निकले थे, तौनी ओर तोर बुराइया सुनी था। कवन बुराई रे? आओ, आओ, जल्दी, जल्दी आओ। बस पहुँच गए हो, थोड़े दूर और बचा है। कहाँ तू खेते खेते दौड़ाए हो दादा, इतना घास भूसा लाग है। अरे बाप, तो रोडे रोडे लेके आई, सबे देख लिया है। तो खेतवा खेतवा ले जाबो, चलो, इतना चलो, घास चलो, है। चलो, चलो। अरे बाबा, ए, ये आज लेके आए हो? हाँ, काहे, तुका कौन दिक्कत? तो ये आजी हो कि काकी हो? या डंडवा में हम होर दिया, ठीक है? तो हम काकिन कहबे, आजी नाय कहबे। यहाँ, यहाँ बाड़े पूत, मार दे तमाचा जुड़ते लौट जाब, ठीक है? ये हलंगे कहाँ भागा जाती रे? झाड़ा फिरे जा रहे हैं। तो तू यह रास्ता भर में ताड़त जात हो? अरे तो काकी कहिया लिहा जात हो भगाए? काकी ना, आजी कहो ना, मार दे डंडा, ठीक है? हम काकिन कहबे। भग, भग, भग। बहुत हरामी लड़के हैं गाँव का, ठीक है? या हम काकिन तब वैसे तो लेके अइबे की हो खेते खेते ना, क्योंकि रोडे रोडे लेके चले। ओहो, रोडे रोडे लेके जाए, गँउवा भर देख लिए तो हुआँ पता चले कि मुँह देखाउआ ना मिले। आओ, आओ, ऐसा नहीं करी, आओ। अरे दादा, कितना दूर है तार भाई घर ना आई? थोड़े दूर और बचा है, थोड़े दूर। थोड़े दूर, तू कब से कहा तो थोड़े थोड़े दूर है? अरे बाप, का बताई, बस ऐसे चलो। वह दे देखो, वह हुआँ एक ठो घरा देखात है। हाँ, देखात है, वही हुए। ऊ घरा ना हुए, ठीक है? वही जान लो गँउवा हुए, बस ऐसे बगलिया के चलबो, वो फट दे घरे पहुँच गवा गए अपने। ठीक है। गाँव बहरे घर बना। ठीक। चलो, आओ। हाय रे बाप, हमसे अब ना चल जाए, हमार गोड़ बहुत कस के पिराए लागे, हमार घरतैया लाद लियो। घरतैया? हाँ। ओहो, अरे हमार देहिया ताको, यक्के हड्डी है, कहूँ बैठ लिहू ऊपर चरचराई सब टूट जाई। तब का करे शादी बियाह कैली हो, ना करे के चाही? अरे तो शादी बियाह कैले है ना कि हड्डिया पूरा तुरवाई दी अपन। हड्डिया पूरा तुरवाई, दिमाग तो खराब कर दियो। चलो। थोड़े दूर, थोड़े दूर आओ, चलो बाबू ना। हाँ, थोड़े। आओ, आओ। 10 दिन से कही था कि का हटा के दूसरे जगह ही रख दियो। अब तू काहे ना हटा के रख सकत हियो? तो कुल अकेले हम ही कमावा करी? तो हम बहिरवा करी थे तो तू घर में आके पावत हियो? बहुत बहिरवा करत हो, देखिन ना है। पैपिया सीधा करो। सीधा करो। ए, बाबा तुम्हें खातिर मेहरारू दूसर लेके आओ। मेहरारू? हाँ। हे सुन भैया सुन। अरे हमारे बहुत कस के मैदान ला दे। हो, जा, जा, भाग, भाग, एह ना पा दे। मेहरारू लावत ही, कलिया तोसे झगड़ा कैलियन तो तू चुप गुप शादी करत हौ? आय? चुप गुप शादी करत, मारब दुई झापड़ बस सजाए जाबो। बिना पूछे कैसे करे तोहरे बाप पूत? बदतमीजी करत ही पहले। बदतमीजी, ऊपर से गलती, ऊपर से मारत हो तू, आय? बस दवाई जब कटैया बस खत्म हो पर जाबो। हम तोहार दवाई देबे का समझ ली हो? अरे पतिया तो सुन। का होई गया? मने हम कहना कि मेहरारू लेके आओ, पता ना हो सकत है कि रास्ता वास्ता भूला रहा हो। मने वो झूठ बोले, देखे। लड़का है, लड़के के बुद्धि में काहे तू जात है? लड़का ना है, उतना बड़ा है, ठीक है, लड़का ना है वो। तू कुछ ना कुछ नीचे में नीचे करत हो, चालत है। करो ना, ये पे झपड़िया आए देखो का। आवे तो पे दूध के दूध और पानी के पानी हो जाई। और कहूँ सही निकला ना तो तू का हम जान लिहो, फिर समझ लिहो। जान लिहो। अब ये का के करी? ये का तहार दादा घुरहू करी है। अब तू का करबो? हम जाई थे घूमे। घूमे जात हो, ओका हटाई दो तब जायो, का समझ लिहो। चलो पकड़ो। हाँ, पकड़ो। साथ में हटाओ। बटोरो। बटोरो। आओ, आओ, देखो कि घरे पहुँच गए हो? हाँ, घरे पहुँच गया। लेकिन कुछ खाना खाना है। अरे, तो अबहीं बनत है ना, आए जान पाई बाबू, अबहीं बन जाए, ओकरे बाद देखियो नंबर यार। अरे बाप रे बाप, जाओ बुढ़ऊ। का बे बच्चा? कबर में गोड़ लटकाए हो और एक पतुआ से अगाह न हो रहा, दूसर ले आयो है। ओहो, ये का दिमाग कहाँ है खदेरू? दिमाग तोहर हम कटैया दबाए दे, मरी जाबो, समझ लिहो। ओए, कह दे औकात में बोली है, ना यह डंडा मार दे, मुंह में डाल ले, नखना नखना टूट जाए। क्या हुआ पप्पा? कह दे अपने मेहरारू जाए थरिया उरिया लेके आवे भैया, परछे। अब बा तुम परछ नाई दिया बाबा, कुल कह दिया बा, समझ लिहो। कह दे चिल्लाए ना ज्यादा। हुआ है क्या है आखिर में बतइबो? ओहो, अब पहले परछोइबो तब कुल बतिया ही जान देबो। ले आओ, ले आओ थरिया परछ दे। तू है मेरे हो गए हो, कान के अगर का परछ दी हम? ओहो, अरे नाई जान पाए बच्चा, तोहार सोच लागत है गड़बड़ाए के बा। अब कह दो बप्पा से, हमरा गुस्सा बहुत तेज लागत है, नहीं बतावे सही सही। तोहार अम्मा हुए। अम्मा हुए? तब? मने अम्मा बने लायक ही हमरे बराबर में है। हमें डंडा मुंह में होड़ के बताए दी थे। ये का देख लियो, आँख फूटे लाग नहीं देख पाई। अरे करे सारे, तो का तो कम से कम अच्छा खासा कबर के डिजाइन देखे के चाहिए। उम्र में या तो शादी कैला है तू सर, गांव समाज का कही, गांव समाज का कही, ये का बताओ हमें? भग, भग। गाँव समाज हमरे साथे रही रे, आय? तब तोरे साथे के रही? आय? हमार मेहरारू रे। शर्म नाई है 1% का। तोरे दोनों जन के शर्म लागत है? हाँ, शर्म है। हाँ, तो ऐसे नकुना दबाई लियो, जाओ कहूँ लुकाई जाओ। जाओ कहूँ लुकाई जाओ। तुम मरो, ऐसा गाँव जवार थुकाए। ए खदरुआ, तोर मेहरारू ना परछे रे, जा गाँव में के दूसर मेहरारू को ला ला। जाबे काहे ना सारे? हाँ? न जाबे? न जाबे? और न मारो पप्पा। अबे इन्हें पे दुइ ठो मार। जाओ, तुम्हें बुलाए लाओ, हमरे लोग नहीं जाब, जाओ। काहे न जाबो? नहीं जाब। तो घरा में के निकार खेद दिया, बताए दीत। घरा में से निकार के खेद दिया। अच्छा, ये बताओ, इन्हें परछे खरती के तैयार हुई? तोहार मेहरारू। हम तो आग नहीं दिए जाब, परछे क बड़ी बात है। उल्टा शब्द कह दियो ना बोले। तू चुप रहो। आग दिए मेहरारून के काम ना होते, मर्दन के काम होते, ओमे मरे ना जाती आज। अरे, वो बात ना कही थे दादा। उल्टा शब्द ना बोले ना, अब खदेरू मार दे, फैटोस मार, अब बौड़ जाबो। देख लियो, चार दिन की चांदनी फिर अंधेरा पाक, भाई, तू दिन इन्हें लाए ना वो, ओकरे बाद भी तू उड़े लाग्यो। हम ऐसा उड़ा। अरे बप्पा, तू सोचो, कुछ बिगाड़े आ हैं ये। का? के बिगाड़े आवा? या नहीं, जेकर लइका आया है। तू आयु का बनाए दे? बहुत कुछ बनाए है। का बनाए? घर द्वार इतना बड़ा बन गया तो के बनवाइस है? चार ठो रोटी सुख से बनाई नाहीं पावत ही घर द्वार। तोरे कमाई से बनाए रे घरा? हमरे कमाई से नहीं बना, जहाँ से लइका है, ले जाओ, के आओ। ना, बियाह कइ के लान हम, ऐसे ना लेके आए। बप्पा, हे बप्पा। का? जाओ, छोड़िया। कहाँ छोड़िया रे? जहाँ लेके आए हो, पकड़ के। पक, पक। अच्छा, पकड़ के लाए हैं? पकड़ के लान है, बियाह कइ के लान। बियाह कइ के? हाँ, जाओ अपने मेहरारू से कह दियो कि अगर घर में रहे के है तो थरिया लेके आवे, परछे मेहरारू। जा परछे तेरे। हम नहीं जा परछे, जाओ तू ही परछो, ठीक है? तो घर में ना जाए। बौरही बौरा दोनों जने दिमाग खराब करे। हम जाए तो घर में, हम निकरब ना, एका समझ। हाँ, जाओ, वही घर में रहो ना, कुना दबाए के आए हो बड़की, हुआँ वो बनी। उन्हें बुलाए लाई। क्या का? खूंटी दुल्हन। हाँ, जाओ। तो वो यहीं परछे? बिल्कुल यहीं है। ठीक है, आओ का। हाँ, जा बुला के लाओ। तू परेशान ना हो, आवत ही परछे वाली, परछे है ना। हे काकी। हाँ, का है भैया? चली चलती हमरे घरे तो दुल्हन परछ देती हूँ। का भा, तोहार दुल्हनिया अभी परछी नहीं गई है? ए भगवान, हमार दुल्हनिया तो परछी गई ही। तब? एक ठो हमरे बाप है बुढ़ा खड़ूस, वो आपन शादी कइ के लावा है हो। यही उमर में ही है? हाँ। हे काकी, चली चलती, ऊ कहा था कि जब तक हमार मेहररुआ परछ न जाए, तब तक हम गोड़ न रखब घर मा। भैया, हम ना जाए पाइब। ई काहे? गाँव गड़ी मनई देखिहैं त का कहिहैं? हे काकी, केउ नाई तैयार होते, कम से कम तोहरे आगे हाथ जोड़ी से। हाँ, तू तो कोई ना आवा है, तब्बे तो हमरे लगे आयो है कि हम चली। तब का करी? अरे, वो कहा था कि ना केहू के बुलाए के लायो सार, तो तुहका हम घर मा हले न दिया। जाए वाए के मना नाय कहा था भैया, बताओ हम का कही? चलो, चलो, ई चलो काकी। अच्छा ठीक है, अपने पतोहिया के बुलाए तब हम लाई थे साथ। तब चलो हम चली थे आए। हाँ। और तू लेके आओ बुलाए। हाँ, ठीक है, चलो। गोड़ हाथ। का करत दुलहिन? लकड़ी तूरत रहन अम्मा। तूर भयो? ना, तूरा रहन, बनावे ना है। उनके खदेरू भैया के घरे जाए के रहा, दुलहिन परछे। दुलहिन परछे? हाँ। खदेरू भैया मेहरारू लाए हैं अभी, उनके एक ठो रही तब। खदेरू भैया ना लाए, उनके बप्पा लाए हैं। भागा दादा, यह उमर में मेहरारू लाए हैं। तो हमहू कहन रहा कि ना जाबे, तब बहुत चिरौरी करे लागे, कहन कि चलो, चलो, तब चली परछे आवा जे, का करब? हम ना जाबे तो जा सबे काऊ कहिहैं। कोई जाते नहीं है गौवा भर। तब हमरे लगे आए हैं दौड़ के, बताओ तो का का रे कहत रहे? तब? उनके घर में कोई ना है? कोई नहीं है। उनके पतोहिया परछते ही नहीं है। नहीं परछत ही? तब तुम्हें कहीं नहीं? अच्छा। चलो परछे आवा जा, 2 मिनट के काम है, चलावा जी, का करे के हैं? चलो तब देखी। चलो। चलो। कहाँ रह गए सभे? हम जाए थे घर मा, ठीक है, हमार गोड़ पिराए ला। अरे घर मा ना जाओ, आवत हैं, आवत हैं, ठीक है, आवत। तो कुर्सी बन जाओ, हम बैठ जाए। कुर्सी बन जाई? अरे दादा, तू जौन 2-4 साल जीबे हन, वहो ना जिए देबो लग। ठीक है, तो ये खड़ा रहो, हम जाए थे, ठीक अरे ना, ना, ना दादा, अरे रुक, रुक, रुक। आवत है, वह देखो, वह आइ गई, आइ गई, आइ गई। आओ, आओ भौजाई, आओ, आओ। का हाल? ठीक है, अपना बताओ। बढ़िया है। दुल्हनिया नीक ही? नीक तो ही भैया, लेकिन ये कौन करम किए हो उमर में है तोहरे? कौन करम किहन? बच्चा नीक ही दुल्हनिया? नीक तो ही, यही उमर में मेहरारू लइके आए हव। गाँव भर कोई नीक नाय कहत है। अरे, हमें गाँव वाले से मतलब है, अब कह दी कि अपने पतोहिया के 10 दिन का खातिर हमरे घरे भेज दो, बनावे खवावे तो भेजबो। तोहर पतोहिया नहीं बनावत खवावत रे? हमार पतोहिया नहीं बनावत खवावत। हाँ। और खदेरुआ कहाँ रह गवा? खेदरुआ हुए के वहाँ तो बुलावे के रहता बा, ने कोई ना आवत है गाँव भर में, हम इनका लेके ले आए ना। अरे तब तो यही। तोहरे काम में हम आई थे, हमरे काम में तू आवत ही भौजाई। तोहरो बतिया सही है, तब का करे के है? परछ वर्छ देती तनी भर, अब वैसे घर में हले जात रही। हाँ, तो पतोहिया हमरे घर में ही, आ जाओ मांग लो कुल परछे वाला, ओकरे बाद में ले आओ परछ वर्छ दियो, आए? ठीक है, और का परछ दे? चलो। देखियो, गाँव का भौजाई हुए, परछे आई हुई। ये काम गड़बड़वाए रही जान। का? अरे, मुँहा उघारे रहे, कुल मिली मुँहा देख ली ना, मुँह देखउआ ना मिली। तब पूरा थोड़े उघारे रहे। हाँ। थोड़ा सा ढके रहे। अच्छा, तब आओ, पूरा पूरा ढक लियो, ठीक है? बाद में हमके जाने मिल जाए भाई, जुगाड़ लाग जब मुन लियो। ठीक। हाँ। बस? हाँ, अब ये सुपियाला रखे गई ही, कहाँ चली गई भौजाई? आवत तो ही। आओ, आओ। परस देहन तब का रुका, हम चलते ना घर में। हाँ, चलो, चलो। आवो। आवो। आओ, आओ। दहिना गोड़वा पहले धरे हो। हाँ। हाँ, हाँ। चलो। हमहू आई थे भौजाई। कहाँ बहनी, जाती हूँ ना अपने बूढ़ा से आशीर्वाद लेके। तुम मजा ले आए हो अम्मा? हम मजा ले का करे का आए हैं, कहीं रहा तो हम चली आए परछे। अब तू चली आए, तोरे शर्म नहीं लाग? गौवा भर के कोई ना आवत रहे, बहुत मुश्किल, बहुत चिरौरी की नहीं तब जाए का आयन है। हाँ, तू सत्यार रे चली आयु है। तब का करी? का करी? हुआ देखात हो बुढ़वा हमार केतना जवान बना बाटे। जवान तो बना है, लेकिन अब का कही बहिनी, अच्छा तो नाहीं लागत है कोई कहे, लेकिन का करबो? का करबो? अब लइका है हमरे घर तन बैठाई दिया घर में, अब की तो उन्हें पतुआ बनाई दी, हम सास बन जाई। सही बतिया कहत हो। मने गलती काम करे हैं कि नाहीं करे हैं? गलत तो करे, लेकिन बुढ़वा का माना के का कही हम? का कही? हमार चलत तो हम निकार दी उनके लोग का। अब कुछ ना बोलो, नहीं तो घर भगाई दी, तुम्हें घर कुरिया वह बनवाए हैं। शादी ब्याह कई का आई अम्मा? शादी ब्याह करके तो आई हो, तो चुपाई मार के रहो। चुपाई मार के रहा। जानते हो तोहार कितना जवान है। तो हम ही समझाई, बुढ़वा के ना समझाए पाई। समझाइन, बुढ़वा नहीं माना तो कोई, तब का करे बताओ? ठीक है, जाओ तोहरे लोग घरे, अब्बा बताई था उनका। ठीक है बहन। दुलहिन, ध्यान से चलो, गिर ना पड़े। अम्मा, हम पातर दुबर चल जाबे, तो संभर के चलो, तहाँ ढुर जाबो। हाँ, ठीक है। हाँ, संभर के चलो, लाओ पकड़ ली। हाँ, चलो। चलो। हे काकी। हाँ, का हो भैया? परछी आयो अम्मा के हमरे? परछी आयन दादा, तोहरे अम्मा के। अब कैसी ही? अम्मा तो तोहरे जवान है, तोहरे लायक ही। अरे दादा, हमार कहाँ वो दिन है दादा। हमरे लायक होती तो कम से कम दुई मेहरारू राखे के मिलत तोहरे हमरा। लायक तो ही, देखे ना है अपने अम्मा के है भाई। देखेन कहाँ बराबर, वो घूघूट काढ़े रही ना। घूघूट तो काढ़े रही, देखबो तो दीवाना हो जाबो पर। अच्छा, अच्छा। तब का? लेकिन पहले काकी मेहरारू भूल जाबो अपने, इतना सुंदर ही। अरे नाही, पहले के मेहररुआ हमार सुंदर लागत है। वही के पटियाए ले अपने महतारी के ही। अरे जाओ दादा, तू महतारी होई के कवन गुण ढंग सिखावत हो अपने तो कहा तू नीक ही कि बेकार है के, मतलब तू अपन जुगाड़ लगावत है। जाओ महतारी, जाओ। जाए था दादा। भाभी के सामने बेइज्जती करत हो। जाओ तो बेइज्जती कराला काम करत थोड़ी। एक घंटा होई गए हमें माटी फोरत। अब ई हरामखोर भाई नाई दिखाई दिहिस। उठी आवो, चली आवो, भाई तहार जून नाई भवा। हियाँ आव रे हरामखोर। फोर भे उतना चिल्लात हौ? फोर भयन? हाँ। मने हम ही ठेका लिहन की फोरी? अखिया कोंच दियो तू। अखिया फूट के चाहे बह जाए, कमवा ना करबो तो ऐसे हुई। तो एको काम ना करब। काहे ना करबे रे? जाओ ही अपने अम्मा के बुला लो, नहीं करे एको काम घर से, घर का एको काम आज से ना करे। अम्मा के बुला ली? हाँ। मने उन्हें हम अम्मा कहे जाबे, जे अम्मा रही वही रही, वही ना अम्मा हुए। तब का कहबो? अब जौन मर्जी आई तौन कहब, लेकिन अम्मा तो ना कहब भाई उन्हें। का कहबो? अब का बताई दी तुमका, तुमका का बताई दी, का कहबे? का कहबे? जाओ खाना बनाई। एक्कई मेर हौ। ई का रे? मने ते का समझत हिस? का समझत ही? बाप है, एक ठो ऊ नहीं लायकदार है, एक ठो तू है, तुहू नहीं लायकदार है। केका हम छपरा उजार दिहन? केका छपरा उजार दिहन? तब बोल नहीं पउते हो? केका बोली? अपने बप्पा का है। का बोली? का बोली? हियाँ बहरे जैसे निकरो है, इनका बुढ़वा मेहरारू लइका, इनका बुढ़वा मेहरारू लइका है। सुनत सुनत कान फाट गए। तब कान तहार फाट जाए ऐसा, जब केहू तुमका चिढ़ावे ना, तब कहते हो, "ठीक है, हम जवान जवान बूढ़ा पाए गया, तुमका कौन दिक्कत है?" तुमका कौन दिक्कत है? लियो, लियो, माटी तोरे घरे कुल हुआ था, हमरे घरे नाई भा है। मटिया खुनबो कि नाई खुनबो? नाई खुनब, ना को काम करब। जाओ खाना बनाए डारो। खाना? तब का? खाना बना के ना खवाए पाई। तब के बनाई? वहीं अपने अम्मा से कहा कि बना के खवावे, घर का कुल काम करे, सब यहाँ का अम्मा से कही? कही तो कि अम्मा के नाम ना लेने, भुनवा फोड़ देब अब्बे तहार। हाँ। उन्हें अम्मा ना कहब हम, ना कहब तो ना कहब। ना कहब तो ना कहब। जाओ खाना बनाओ, जाओ। हम नाई जाब कुछ करब। जाओ। नाई जाब खाना बनावे, ठीक है, जाए तो वहीं दुआरे बैठब। तो ऐसा बैठबो, अनठान ठाने रहबो, ये काम ना करबो। अरे ठीक है, तो ही डंडवा से सोटियाई देब तुमका। सोई गई चुनहरिया, बढ़िया बढ़िया दादा, बहुत आज्ञाकारी मेहरारू हमार। पहले की वाले से ना लाख गुना बढ़िया है। ए, ए। अरे अब हटाई दियो, या का हुआ गर्मिया में यहाँ बढ़िया लेटी? हटाई दे? हाँ। नींद लागत है, सोए थे। हाँ, तो तू सोए जाओ, दिक्कत ना है, ठीक है? लाओ, लाओ। हाँ, ओढ़ लियो का अचरा मूड़े पे, हाँ, सोए जाओ आराम से, हम ही बैठा हैं, दिक्कत ना है। दिक्कत ना है, हम ऐसे जान ले बैठा हैं, ऐसे तोहरे गुरुवारी बैठा रहता। हाँ, हाँ, सोए जाओ, सोए जाओ, सोए जाओ। अरे बाप रे, का हो गिर परा दादा? ओहो, तू परेशान ना हो, कुछ गिरा ना है, ठीक है? ई सार हमें सुख से जिए ना दी, तू लेटो आराम करो, हम आई, हाँ? डराओ ना। ठीक है, और का? हाँ, डराओ ना। का गिरत है दादा खटपट। लेट जाओ, लेट जाओ, चुप कर। इन्हें सार का आज हम लठियाए दिया। ए, हे, हे, भाग, भाग। का हो रे, पहलवान बनाए रे? का हो? अरे मटिया के परताले ना है बप्पा। परताले के मजे से ना है, परताल मजे से ना है। हाँ? का होई गए यार, मने मारत काहे को? अब काम ना करी तब का खरती मारो, और काम करी तो मारो। मजे से ना पीट जात है। हाँ? कौन मेर मजे से पीटी है ऐसे? हाँ, मटिया फूटे या यस ना फूटत, यस ना फूटत, भक भक मारत हो, अम्मा तोहार चौंक गई। देख लो बप्पा, अम्मा के नाव ना लिया करो हमरे सामने, उन्हें हम जिंदगी में अम्मा ना कहबे। काहे ना कहबे रे? काहे ना कहबे रे? ना कहबे। ना, ना कहबे, ना कहबे। काहे ना कहबे रे? मने, मैं अम्मा कहे गई झुरान ही का? हाँ, अम्मा कहे गई झुरान। नहीं तो हम ना कहब। नहीं तो तोका कहे के पड़ी। तो वही ना ही अम्मा लायक हमरे। भाग, अरे अम्मा लायक ना ही, कौन मेरी रे? हम नहीं जानी थे। सुन। कुछ उमरियो के हुआ थे। हमार उमरिया दिया। तहार उमरिया देखी थे, हाँ। ठीक है, लेकिन उनका उमरिया तो तोहरे ना मैच करत है। वैसे का मतलब है तू का? उनके उमरिया हमरे मैच करत है। या सार, तोहार अम्मा हो तो मार देबे लठिया जुड़ते बस। एक बात बताइ देत हूँ, बस सोवत ही, अगर चौंक गई कहूँ मोड़ ओड़ के पिरान, तो इस सोटा से मार दे, तोहार खोपड़ी फाट जाई। तब तू ही कह लियो। का कह लियो? यह। तोर मेहरुआ कहाँ गई? वो कहती हम ना करी। काहे ना करी? कहती अपने अम्मा के बुला के लाओ करो। हाँ। आय? हाँ। अम्मा? हाँ। अम्मा तो हर साल नहीं के हो, बताओ, मेहररुआ नहीं करत ही, अम्मा से करई है। मारे ना भड़ाक से। ई बतिया हम समझायन ना, लेकिन वो नहीं मानत ही। नहीं मानत ही? हाँ। तो जान लो उनके अब काल लग जात। अब तू ही मिल लियो। हमें मिल ली? हाँ, हम ना मिल पाए उनसे। हाँ, तो फिर ई किनारा रह दे। जब अम्मा तोर जाग जे है सोए के, ओकरे बाद में है अलंग ते सम किया है, ठीक है? अलंग जा पहले परताल। जा, भाग ससुरे। आवाज ना सुनाई पड़े। वो देखो मेहरारू को हमरे चौकवाए दी। उसियारा बहुत होइगा, सांप गुंजर आए के बैठत है का बटुआ भी। तो आप कोई जी समझा भरे नहीं है। ए भौजाई, ए। का हो भैया? का हुए? मने ई बताओ, वह दिन मेहरारू के हमरे परछेउ, अब ओकरे बाद में यहाँ ना हमार मेहरारू देखे आयो, ना मुँह देखउआ दिहो, ई कवन बात हुए भाई? अरे भैया, तब दई देबै। दई ना देबो, दई दियो। चलो दई दियो। अच्छा, आइब तब देबै, अभी तनी काम परा है कैली। कवन काम परा? यही कुल बटोरे के रहा, तापे खोजी संझवा कहीं है। ओ देखो, एक दिन और ना तापे, लेकिन मेहरारू के हमरे मुँह देखउआ दे दियो ना, ऐसे भाई मजे मजे कहबो पुरान होइ गई। तू तो परेशान हुआ तुम जात हो मेहरारू बिना दादा। मेहरारू है भाई हमार। मने 16-17 साल के ही तोहरे लायक ही, तोहरे लड़कवा लायक ही। देखो, लड़कवा के नाव ना लियो, लड़कवा के नाव ना लियो, मैं दोनों परनिया कचुआए हैं हम। वो मेहरारू के हमरे सोवे नहीं देत हैं। जाओ भैया, तू कमवे ऐसे करा था, तब का कही जे देखी जे हिन कही, कहूँ हम हिन कही थे। देखो कोई भौजाई, ठीक ना है कहा था। ई सब बात ना बताओ, कुल मिला के देखो, चलो हम तोरे पतोहे के हम मुँह देखउआ दिहा ना, हाँ। अब मेहरारू के हमरे मुँह देखउआ दियो। अच्छा ठीक है, दे देबे, जाओ, हाँ। आई थे अब्बे। ई ना सोचो कि फलाने बुढ़ाई गए, हम बुढ़ान हन ना, मेहरुआ तो हमार जवान है अबहीं। ठीक है, और का? हाँ, तो कब तक अइबो? आइत है अब आधा घंटा में, चलबो तू? अब आवत ही ना? हाँ, हाँ, आई जाओ। आओ। कड़कौआ नोट लायो। अरे दादा, कड़कौआ ही देबे, जाओ। हाँ, हाँ। और लड़का से हमरे ई बात ना कहो कि तोहर बप्पा आए रहा, कहा रहे कि मुँह देखौआ चलो। ना कहबे अब का। हाँ, ना, उ साला बहुत हरामी है, बताओ। माटी खूनत रहा। एक बैग भक्क दे मार दिस, मेहरारू हमार ऐसे उछल गई, बताओ, चौंक गई। बहुत हरामी है, दोनों परानी है, बताओ, एको काम घर के नाहीं करत। ठीक है भैया, तो चलो, मुँह देखौआ के बात है, तो आई थे, दिहे दी थे, का? हाँ, फट दे आओ भौजाई। हाँ, हाँ, फट दे। हम घरे हाँ। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। ठीक, ठीक। होइगा कमवा दुलहिन? हाँ, होइगा, धान फैलावत रहे। फैलाएगा? हाँ, अम्मा, फैलाइ गए। और अबे पहाड़ हम ना जाब चढ़ के फैलावे लावे। ये का है? टूटे वाला है, टूट जाए तो देखा, मने ऐसा लागत है दुलहिन चली, अभी कुछ साल चल जाई। ना, मने गिरा भाग टूट जाए तो के मेरे मर्द के बना के खवाई? दुलहिन तोहरो बतिया सही है, हाँ, तो का बनवाई कौनो बात ना, जीना लगवाई देबे। हाँ, ठीक। और ई पूछे आयन रहा कि खदेरू बप्पा कै रुपया दिहिन मुँह देखउआ? 21 रुपया दिहिन, हम 21 रुपया दिहो। ठीक है, तो हमहूँ 21 रुपया देबे। तब चलो, चलो, ये सब हो जाबो। का हो जाई, हम जाओ तो दे आओ। चलती हूँ ना, देखने मनबे ना करे हरामी। ये काहे ना मनी है? कही कि भी नहीं ज्यादा दिहन, यही पर तुम्हें लिए चली था साथ है, आवो। अच्छा, चलो तब चलो। हाँ। हो खदेरू, खदेरू, हो खदेरू बप्पा, बाबूलाल भैया, हौ कोई घर? का भौजाई, आई गई हो? आई गन, तू तो हर घरी घरे में घुसा रहत हो, निकरते नाहीं हो। अरे अब भौजाई, तोसे का छिपावे के, जानत ही नहीं ना, बेली मेहरारू ही तो ओकरे लगे बैठे के परत है भाई। तो मेहरारू देखे आए हैं तोहरे? एक मिनट, एक मिनट रुक जा भौजाई, हम आए थे, हाँ? ठीक है। हाँ। ये हरिया खड़ी हुई है। हे, हे, अरे गजब है, गजब है, वढ़, वढ़। का होइगा? अरे वढ़ जल्दी। है, तासा हो कि का बताई? वढ़ जल्दी दादा। कौनो चोर वोर घुसा आवत है का? चोर नाहीं, देखे वाले आए। अच्छा। हाँ सब, हाँ, ऐसे मुँह मून लियो, मून लियो दादा। और जब हम कहा तब उघारे हो। ठीक है। हाँ, बलाई लाई, हाँ? ठीक है। हाँ। आओ भौजाई, आओ। चलो। आओ, हाँ, आओ। आओ भौजाई, आओ। आओ दादा। बप्पा, का हो? घर में का इतना शोरगुल होत है यार? चुप, चुप। शोरगुल होत है? का बा? मेहरारू देखे आई। अच्छा, ये मतलब मुँह देखउआ दे हैं सब। एक से एक बात पूछत है साहब। परंपरा हुए ना बप्पा? ये तो खिस्सा पूछबो, खिस्सा पूछबो अब। चुपचाप चला जाओ, कॉपी उठा लो, कॉपी। का? कॉपी रे, कॉपी उठाए ला, दहिजी लिखे का। अच्छा, अच्छा। हाँ। समझ गए, समझ गए। हाँ। तोहरे मेहररुआ मुँह देखिए ना बप्पा? यहाँ सार, तहार देखिए, तहार देखिए, तहार देखिए सार, तहार मुँह देखिए। समझ गए, समझ गए। समझ गए हो? हाँ, लाइत है। हाँ, तो फट दे जाओ। बहुत हरामी है भौजाई। हाँ, भैया, समझ। बैठ जा, बैठ जा। तब भौजाई? हाँ भैया। लाओ, दहिजी वहिजी दियो और मुँह देखाओ। मुँह तो देखबे ना, कि दहिजी पहले मांगत है। अरे मुँह देखउआ दे दियो, ओकरे बाद देखो, मुँह खोलवा दे। देखाओ मुँह। अरे भौजाई देखो, पहले ना उघारो, पहले मुँह ना उघारो। हाँ। ठीक है। पहले मुँह देखउआ दियो, ओकरे बाद में यहाँ। ले। कई रुपया? 20 रुपया, 1 रुपया छुट्टा हेरत रहे, मिलते नहीं रहा। ओहो, 20 रुपया मने 20 रुपया के जमाना है अब। तू कई रुपया दे के आया रहा हमरे बिटिया के? तोरे पतोहिया का? हाँ, पतोहिया के हैं। ई बताओ, तब वो जमाना दूसर रहा, 20 रुपया के मतलब बहुत रहा। तब आजो बहुत है, जितना दे दिया उतना पैबा। ई गलत बात है, गलत बात है भौजाई। ठीक है? गलत काहे बात है? हरियर नोट निकालो, हरियर। 1 रुपया छुट्टा नाहीं मिलत रहा, नहीं हम ले, उतने बाद में ले ली हम। 500 दियो भौजाई, 500। 500 ना देबै, जितना दियो उतने देबै। तोरे दूसरे लड़का के बियाह होई तो हम 1100 देबै। हमरे घर में 21 रुपया दे के आयो, तब उतने लियो। अरे भौजाई, वो सब बात छोड़ दियो, ठीक है? तू कुल मिला के 500 रुपया मेहरारू के हमरे दियो, और ओकरे बाद में अब फट दे मुँह देखाई, ओकरे बाद जाओ आपन काम धंधा करो। पैसा मुँह देखाए को देखाओ नहीं जाइत है। बहुत मेहरारू, मेहरारू करत है। बप्पा, का? वो कपिया नहीं मिलत है, एक काम करो, मोबाइल में लिखे ली है। मोबाइल में? हाँ, मोबाइल वाला हेराबो ना करी कब्बो। कलमिया कहाँ है रे? कलमिया ना, यही वैसे लिख जात है। कवन मेर वैसे लिख जात? कवन मेर बतुआ लिए तो दूर दूर। हाँ, लो पैसा, लिख लो। देखो अपने कापी 1 रुपया देखो। बाद में दे देब। ये का काकी, कितना दिया थी? 21 रुपया दी थे, 1 रुपया बाद में ले लो, मिलते नहीं है। ये कवन कायदा कानून है? मने 21 रुपया के जमाना है। तार पप्पा कितना देके गया रहा, आया रहा, बताओ। अरे तब भाई 21 रुपया दिन हुए तो सूद ब्याज जोड़ लियो, कितना दिन होइगा भौजाई का ये? 6 साल, 6 साल। लगे है ये ना, तब का करी बताओ? वाह लियो, ई तो बप्पा। मुँह देखावे को तो देखाओ ना, जाए थे हमारे हलियो पैसा पकड़ो। पता ये पूछवाओ कि 21 रुपया हमरे पप्पा दे के आए रहा? रहन कै रुपया दे के आए रहन कै पप्पा? वाह लियो। तो पप्पा हमार देखे गए रहा? हम ना देखे ना। बहरत दे के चला आए रहे हम। इनके मेहरारू मेहरारू है, हमार पतुआ पतुआ ना हुए। लाई ले पप्पा, काव झिकझिक बाजी की हा हो यार, 21 रुपया। अरे यार, अब 21 रुपया में का मिली? अब बिस्कुट ना मिली? दे दियो, लिहा रहा है, और काव। हेलो दुल्हन। मुँह देख ले अम्मा। अब मुँह देखाओ। देखाए दो, देखाए दो। देखाओ। हाँ, दुल्हनिया तो सुंदर है। अब तू का ताकत है कचर कचर? भाग सारे दुआरे जा। अरे अभी तक हमहू नाई देखेन नहा। अब तू का कहते? ए खदेरू भैया, देख लो तोहर अम्मा कितना नीक लागत ही, बहुत सुंदर। अम्मा ना कहो काकी, तू का बताए देने पहले कि अम्मा ना कहा करो। ए यका सारे कहिया अम्मा ना कहो। तब का कहे रे? का कहे रे? हाँ? अरे का ना मारो दादा। ता लड़का होई मेरो काहे मारत हो? अरे बहुत हरामी है। देख लो काकी बेइज्जती किहा रहा थे, जहाँ होते तहाँ। अच्छा ये बताओ भौजाई, मुँह देखियो? देखेन। तब जाओ अपने घरे। जाई था दादा, तो उतना काहे रिसियात हौ? हम रिसियात ना है, हम अपने लड़कों को बड़ा रिसियात है। तू ना, तू गुस्सा हो ना भौजाई। तो हम बैठी रही, देखा फिर तेरे मेहररुआ का अच्छे से। अभी नीक से देखबो नहीं किहा ना, फिर मूंद लेन मुँह। सुनो भौजाई, जितना टाइम तू रहबो, बैसार जाई ना, ये बहुत हरामी। तो तार बेटा हुआ तो का है? का? गोड़वा नाई धरी काकी के। धै ले, धै लो, धै लो। गोड़वा तो छीबे नाई के हैं। हाँ। ओ, लेकिन ये बात है। का? वो गोड़वा कहाँ धरी? हाँ। अरे, धै सकत ही। धै सकत ही? हाँ। धै लो, धै लो, धै लो। धरवा लो, धरवा लो। धरवा लो भौजाई। ऊपर आई है ना, खुदे छुई ले, बेचारी के यहाँ ना झुके परी, हाँ। बहुत मुहात हो भैया। अरे, अब मेहरारू मुहाय परत है। देख लो काकी, पैसा ले ली, लेकिन एक चीज भूला जात रहे, हम याद करवाए ना। तू ज्यादा ज्ञानी बनत हो, ज्यादा ज्ञानी। अब एक चीज और भूलत है, प्रसाद दिया जाते, प्रसाद ना काकी। प्रसादवा के दिए? रुक जाओ। यहाँ, यहाँ उठा। अरे वो मुँह से निकल गया, मुँह से। तो मुँह मारत तो, अरे, अरे मुँह मार, मुँह मारत, हाँ? हाँ? कितना प्रसाद लाई से खरीद करे? हाँ? अरे तो झगड़ा ना करो भैया, प्रसादवा देतियो नहीं, देखो दियो नहीं, हमरे जाई दादा, काहे झगड़ा करत हो? सुनो भौजाई, प्रसाद लायन है, इन्हें दोनों पर नहीं रखिया, जाग ले ली। जाओ, जाओ, इनके रूम में जाओ, बगली वाले में। अब अलग, तोहरे घर आए ना, तो अपने लड़कों से कहो दिए लाई के, कि अलग अलग हम जाई ही, अरे, देखो दियो नहीं जाई हमरे। अरे, पतोहिया के लगा, पतोहिया के लगा, बगली वाले में। यहाँ आओ, काकी, यहाँ बताई। हाँ। साले बिना किसी बहुत कंजूस है। हमहू कैसे लागत हो। चलो काकी, दूसरे एटीएम मिले वाले। ठीक है, अब का। चलो, अब जाए दियो, हमारा रास्ता नहीं वैसे, लिया। वैसे अपने लिया, आवा, उधर जाते हो ना, मत घुसकाओ तनी। अरे, हम देखो, गिर ना पड़े हो। हम मेहरुआ के लगा बैठब, जा। जा। जा, जा। सुता। चलो। देखियो, हमरे गाँव मेहरारू कितना कंजूसी। हे। का? राजपाट यहीं लियो, हम जाइत अपने नैहरे। ई का है? जाइत है, रहब। मने का है? इधर आओ। या तो तोहर अम्मा रहिए या तो हम ही रहब। तो अम्मा से तुका कौन प्रॉब्लम है यार? प्रॉब्लम बहुत है, जौने टोला निकरो वही टोला हमार कान फाटा जात बाटे, इतना दिमाग खराब है कि का बताई दी। आखिर में यहाँ हमसे क्यों ना आए कहा था, तुमसे सब कनवा में कहा था आए आए। तू केहू घरे जात हो, ये चोली में घुसरा रहा था खाली। तो हमें कौन जरूरत है केहू घरे जाए, तू का परपंच करे के तब पे तुमसे क्यों कहा था, कौन जरूरत है परपंच करे? अरे भगवान, कुल गोबरा पनिया जौन करे रहत है, ई खेतवा में कहाँ लेके बहाई दी? घरे में? सही से ना बोल नाई पावत है। सही से बोल नाई पावत, दिमाग खराब है। हाँ, गुस्सा में यहाँ तहाँ दिमागियो नाई चलत है, हम जान पाएन। जान पाएन, जान पाएन करत हो। हम जाए नैहरे अपने, तू रहा। सुन लियो, यतने तू डॉन बनी है, तो आज तक तू बप्पा से काहे नाई कहियो कि अम्मा के यहाँ तू का करे लेके आयो और नाई इन्हें भगाओ घर से। जाओ कहो। मिलबे नाई करे, अगर मिलते ना तो उनका हम गटइये दबाई सीधे और कुछ ना करी। तब मिल लेओ जाए के, जाओ मिलो। दिमाग खराब करे हो। जाओ मिलो, कहो, सुनो। जाओ एक जबान कहो बप्पा से तो बताई। का कही? काहे कहा कि दोनों जने हम जाए थे बस। जाती हो? हाँ। अपने मन के तू? तब क्या करे मन के रही? बूढ़ बाटे, वो हर अलगवे बाटे, तू अलगवे है, तब क्या करे मन के रही? हमरे साथे चलो, चलो, दोनों जने कहा जाते, चलो। अरे बाप, पूरा अरे बगली हेर लेन, कहूँ चौकी के निचवा तो ना लुकान ही। बाबू, ओ हीरा, कहाँ चली गई दादा? तोका हम बताओ, घरा भर में हेरे बहाए दीत है, बहुत परेशान होइ गए। ए लल्लू, कहाँ गई खदेरुआ क अम्मा? ओहो, कहाँ चली गई दादा? मौके से मिला है बप्पा, अब्बे कहूँ चला जइहें तब बाद में हमहीं से कहबो। का हो? इनके कुछ फरमाइश है, पूरा करो। अरे वका सब छोड़ो उनके फरमाइश यार, पहले ई बताओ कहूँ अपने अम्मा के देखो है? अम्मा हमसे ना कहा करो, ये बाजी तुका समझाए देने बप्पा कि उन्हें अम्मा हम ना कहा जिंदगी में यहाँ। भाग सारे, तैका कई चक्कर हम समझाई रे कि कहबे कैसे ना, तोहार बाप कहीं है। हम ना कहब, हमार बाप कहाँ है अम्मा? तोहार बाप हम होई कर सरो, हम कहबे? हाँ? काहे बप्पा इतना उधिरान हो? ए, चुप, चुप। चुप रहा, चुप रहा करत हौ। का कहत ही? का हो गई थे? बताओ। जौनी ओर निकरे थे, तौनी ओर तार बुराइया सुनी था। कवन बुराई रे? कि बुढ़ाई गा तो मेहरारू लइके आवा है। हाँ, तो लइके आए, कौने सारे के हम मूड़े पे बैठा है, अपने घर में खवाई थे, पहराई थे। घर में खवावत पहरावत है। नहीं तो हमार मेहरारू रही ना, या तो उन्हें बाहर कराओ, या तो हमरे मेहरारू का यहाँ आओ, हम्मे बाहर करो। करकच ना कर, मूड हमार बहुत खराब है वैसे। अब अपने राजपाट लियो, तू अपन एक लड़का खोई दिया, वो पप्पा का समझ लियो। लड़कादार ना वाला। चलो, चलो, एन्ने रहाई दो हियाँ। कहाँ चले? हमरा लोग जाए थे कहूँ बहि बिलाई जा, तू रहो। एका पहले ऐसे हटाओ, पहले कह दी जाए। नहीं तो हमहू मेहरारू साथे जाब ना। अबहीं भेजो, तोसे बात करे क है। हमसे बात करे क है? हाँ। कौन बात करे क है? करो, हमहू रहब। भेज देउ ना, खदेरो में बहुत गड़बड़ हो जाई। तो बतवाओ, बतवाओ, रही मेहरारू हमार। रही? हाँ, बतवाओ। तू पहले एका बताओ, कहाँ गए? के कहाँ गए? अरे यार, अम्मा तो हाँ। फिर बप्पा मूड ना खराब करो। दिना भर वही घर में घुसरी रहो तब बहराई जात ही। अरे हम चला गए ना तब गाँव में यहाँ प्रधान खिया। प्रधान खिया चला गए रहे। हम अम्मा ना कहब उन्हें जिंदगी में यहाँ, और ना अम्मा कह के हेरब, हैरान हुए तो तू जाओ हेरो बाबू सोना, जौन कुछ कहे के होए तुमका। अब्बे मार जे हैं बच्चा, अब्बे बताए दी थे, अब्बे तोहरो नइहरो हेर, अब्बे सब भुलाए जाबो, अब्बे इनके अब्बे कजा निकरी आई। तोहारे गलतिया है बप्पा, तो का वन्हे बोली, का बोली? हमार मेहरारू हमारे तरफ से ही, तू अकेल हो। इनके तरफ से। तो तोहार मेहरुआ का कहली रे? का कहली रे? हमार मेहरुआ बहुत कुछ कह सकत है। हमार तकलीफ नाई समझत हो, यहाँ करिया भकर भकर धड़कत। हाँ, तो धड़की धड़की, तोहार धड़की। धड़की। एक दिन ऐसा धड़कत धड़कत बंद होइ जाए करेजवा। ये सार चाहत है हम मर जाए, मार डार सार, दबा दे, मर जाओ बब्बर। वो ना है, हमहू चाहे तो तुम मर जाओ। अब बताए दी थे पतुआ हुआ ना, अब्बा मार देती एक सोटा, अब्बा लौट जाती जुड़ते। मार देबो तो हम ना मार पाई। क्या का? क्या करे? अरे क्या का? मेहररुआ, मेहररुआ, मेहररुआ। हम कहे, हम्मे कहा? नाही बप्पा, तुमका कहाँ कह सकी थे? मूड बहुत खराब हो गया। ए बाबा! का हो? आज ही भाग गए केहू दूसरे साथे। हम जाई थे, हमार पप्पा जब भैंस को गोहरावे जाई टाइम। हाय रे बाप। ठीक भा, ठीक भा, ठीक भा। गए। खूब महात रहे हो बाबू, सोना कहत रहे। अरे हमार जियरा धड़क धड़क जब धड़कत रहा तब हम जान गए कुछ गड़बड़ हुए वाला है। तोरे दोनों परनियन का खाली करकच हुआ है। हाँ, करकच हुआ, बुढ़ऊ नहीं के करकच, करकच हुआ। बुढ़ौती में जब शादी के कहबो तो करकच ना आए तब का हुआ बैंड बाजा बजाए रोज है। जा सारे। वाह लियो, दूसरे के गुस्सा दूसरे के ऊपर उतारत है। अबही सार मारा करत है पटर पटर हो। चलो अपने लोग खाना वाना बना खावा जा, यहीं रहे दो बुढ़ऊ। हाँ, जाओ खाओ, खुशी होई खाओ। खुशी होई गा? हाँ। हाँ, खुश हुओ, खुश हुओ। मजा। मजा तो अब जब जान पे सच्चे तब आई। का होई गा? भाग दे, अब तो खुशी है क्या है? खुशी है? हाँ। अरे सरऊ, हम का हुआ से दुखे जेरे रोई था। तब काहे रोवत हो? हमार करिया जान लियो फाट गवा। का होई गए? का होई गए? ये वही मेहरारू लाए रहा, भाग गई, वही करते रोवत है। भाग सारे, खेतवा और घरा ओकरे नाव लिख दिया ना। अरे बाप रे बाप, ए तू बुढ़ऊ। मारे मिटाए दियो सार, तू कहूँ नाई छोड़े, हम सबका भीख मंगवाइबो। हम कही था कि चलो नैहरे, तो हम तो जाई था अपने। हमहूँ जाई थे। और तू चलो। रुक जा, रुक जा, चले थे। राव सारी, भाग गया। और देखो, सार जिंदगी में हाथ ना उठाए, लाते से मार के चला गया। जाओ बच्चा, जाओ।